तुम लालटेन हो? हाँ साहब, नमस्ते। तुम्हारे बाप का नौकर है क्या हम, जो थाने से चलकर तुम्हारे घर पे आएंगे? ये का साहब, हम समझेन नाई। जब कल बड़े सर फोन किए थे आपके पास, तो थाने पे क्यों नहीं गए? अरे बाप, सही सही फोन किहा रहे साहब। तुम्हें लग रहा कोई फर्जी कॉल करेगा? नाही साहब, हम जात रहन थनवा पे यहाँ, तो जौन जमीनिया लिखवाइस नाई रहा मनइवा, ऊ मिला तो कहिस, "वो सब फर्जी हुए, परेशान ना हो जाओ, घरे बैठो।" अच्छा, ये वर्दी और वो जो बड़े साहब फोन किए थे, वो फर्जी लग रहे हैं तुम्हें? यह देखो, देखो, अक्कौ भैंस के चारा नाई काटिन ही। ओ नेपलिया, नेपलिया रे, अरे मर गया सार घर ही मइहाँ। तू सार खून पिए लिया थो हमार, जब से पैदा भयो हमार जिंदगी झंड होइ गई एकदम। तू रोजे गरमाने रहत हो। गरमाने रहित है। ई बताओ, दुई ठो भैंस बांधे हन बहारे पहिया, अब ई गन्नवा गेड़वा के तोहर बुढ़ऊ काट के लइहैं। बुढ़ऊ हमार काहे काट के लइहैं? बांधे तू हो। हैं? हैं। तो मने, का मतलब है कि हम जाई गन्ना छोले? जाओ, बुढ़ौती में सिर्फ चिल्लाबो। देखत हो, 2 रोज से तबीयत खराब है भैंस के, कोयर नाई खाती, लेकिन नेपलिया के नाई देखाती कि ले आई डॉक्टर बुलाई के दर दवाई कराई दी। काका, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। तूफान, का हाल है? हाल ना पूछो काका, तू बहुत गलत काम कर्यो है। ई का हो? तू भैंस काहे बेच दियो? अरे बाप, मने हम भैंस काहे बेच दे भैया, का हमरे खाए घटा है? अरे काका, तो पूरे गाँव में का हल्ला है? अरे हल्ला होई तो होई भैया, हम का जानी हल्ला बहल्ला से ना। नाय काका, तू हमसे झूठ बोला तो सही सही बताओ। मने हम काहे झूठ तुहसे बोलबे भैया? भैंस हमार होए, हमरे खूंटा बांधी ही, तो मने के तुहसे कह दिन कि हम भैंस बेच दिहन? दादा, गोड़ पिराए लाग। लेकिन एक सेकंड। अरे काका। अरे बुलेट, ऐसा ही कहाँ रहत हो बच्चा, देखाते हो नाई? अरे काका, भागा दौड़ा रही त का करी। अच्छा, अच्छा, और परदेस का का हाल चाल है? अरे काका, परदेस छोड़े हमें 8 महीना होइ गा। अरे बाप रे बाप, छोड़ दिहो? बिल्कुल छोड़ दिहन। तब भैया, ये घर के रोजी रोटी कैसे चलत हुई तोहरे? देखो काका, परदेस में रहन तो खाली खर्चा खर्चा निकल रहा और कचाई गएन कमात कमात, लेकिन पूर नाई धरिस। तो हम कहेन चली भाग चली गाँव में। अब हियाँ आए ना, एक ठो बिजनेस डाल दिहन। किस बिजनेस बच्चे? अरे काका, जमीनी का। खरीदवाई तो बेचवाई था। अरे बाप रे बाप, ई काम तो तू जान जाओ, सौ सोना बराबर करे लागे हो भैया। मान कहा फायदो बहुत है हो। फायदा दबाए के देखन ना हमार घर, आओ घूमे काका, तू तो होते ही ना, बिल्कुल भूल ही गयो। का करी बच्चा, घर से इतना परेशान हन और इतना जीव ऊब गा हमार, यह मन कहत है कि जहर माहुर खाई ली और मर मराई जाई। देखब गंवारा है नाई। तो ई बताओ काका, खेत लेबो कि रोड किनारे जमीन लेबो? अरे बाबू, क्यों बेचा बिकना है तो दुई पैसा दई जाए। तो रोड किनारे जमीन ले लो काका। हाँ, हाँ, तो रोड किनारे भैया देवाई दियो। मने तोरे सबके दोस्त धरे हैं रुपया पैसा, ऐसन बात ना है, लेकिन नेपलिया के ना बतायो कबो। ना, बिल्कुल ना बताइबे। तो ना हुए तो रेहरा देवाई दी। बजरिया मा? बजरिया मेन चौराहा पे यहाँ काका। अरे तब तो बहुत बढ़िया है भैया, लेकिन वैसे कितना तक के लागी? अरे काका, बहुत महंगा चलत है जमीन। अरे जैसे? 12 लाख रुपया बिस्सा। अबे साले। अच्छा, अभी बताओ, ओमहन तू कितना कमीशनवा खाबो? देखो काका, सबसे तो हम लेत रहन बहुत ज्यादा, हाँ। लेकिन ई समझ लो, दाली माटी नमक लिया आपसे बहुत खास हो, इसलिए। हाँ, हाँ भाई, अब देखो, जब कहा था घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई का हो? नाहीं, नाहीं, सही है काका। तो ऐसन करो, हाँ। हमें देखाई दियो, हाँ। और देखाई ना दियो यार, हमार मन कहत है हमें देवाई दियो। काका, खाली तू पैसा के इंतजाम करो, जमीन समझो तू का मिलेगा। हेलो। हेलो। लालटेन कहाँ पर है? लालटेन हम नाहीं जानते, हम अलगे हैं। अरे हम थाना से बोली था। थाना से? हाँ, थाना से बात कर रहे थे। अच्छा। तो लालटेन से बात कराओ, उनसे बात करना है। ठीक है, तब हम अब जाई थे घरे, तब बात कराई थे। अरे जल्दी जाओ यार। ठीक है, ठीक है, जाए के बात कराई। बात कराओ मैं। ठीक। नींद से बढ़ के हमरे लिए कुछ है नाहीं। थाना थुनी के बाद तेल बेचे। चलिए सोई आराम से। कसम से एकर सारे के हम बियाह शादी कई के पछताइत है। देखत हो कौनो चीज से मतलब नाई है, भैंस हुआँ भूख से चिल्लात ही। हे नेपलिया, नेपलिया रे। दूर, दूर, दूर। यह सार का देखो, यह देखो बौराने, दिनई में बौराने। बप्पा तू हो? नाहीं तब तू हो। अरे तब खुदियारत का हो? एक बात बताओ रे। हाँ। मने तोका घरा के काम से कोनो मतलब है वही कि नाहीं? देखो भैंस चिल्लात ही, चला जाते हो सार, कम से कम घसिए काट लो, तो कुछ नहीं कह सकते हो तो। अब मेहररुआ हो तो जाए काटे लाई। तू चाहत का हो दोस्त, सही सही बताए दियो। तू जाने चाहत हो बप्पा, तो हमार दूसर बियाह कराई दियो। ऊ मेहरारू नैहरे से आई ना आए। तब हम कहन रहा मुड़वा बैठाई लियो, अब आवे चाहे ना आवे, हमरे इतना भर्ती है वही नाहीं भैया, एका जाने रहो। और बुढ़ापा में तोहार जवनिया चर्रान है, कहूँ छिनरई करे हो? ई का सारे, ई का कहत है? सुबेरे से थाने से फोन आवत है कि लालटेन से बात कराओ। थाने से? हाँ। के करत है हो? अब सिपाही उपाही केउ करत होइहैं, नैन मटक्का करे होई कहूँ, कोई कंप्लेन करा हो, लियो फिर आएगा। हेलो। पहुँच गए घर पर? हाँ, पहुँच गए, बतवाओ। हेलो। अरे लालटेनवा। के साहब? अरे हम थाने से बोल रहे हैं, नायब दरोगा। हाँ, हाँ साहब, बोला जाए, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये बताओ, बुढ़ौती में सठिया गए हो का? अरे, ई का कहा तो साहब, मने केस कंप्लेन हमरे नाव है? केस कंप्लेन? जान जान के भाटा भूतते हो। क्या? ना साहब, हम्मे तनको जानकारी नाहीं है। नहीं, ये उमर में चक्की पीसत अच्छा लागी जेल में? अरे नाहीं साहब, हम हियाँ घर के हौदी के लइ जाई, वह बहुत बड़ी बात है। अबे चूतिया, दो नंबर के जमीन खरीदे हो जिसमें मुकदमा फिलहाल चल रहा है मौके पर। साहेब, हम्मे बिल्कुल पता नाहीं रहा, ना हम अइसन जगह हम गोड़ न धरित। नगद रुपया जब देक रहा तो दूसर जमीन देख लीत। अरे तो पहले जांच पड़ताल कर लेते कि जमीन अच्छा है कि नहीं है, इस पे कोई काम वाम तो नहीं चल रहा है, तुम जाके डायरेक्ट बैनामा करवा लिए। साहेब, हमरे गाँव के एक ठो लड़का रहा तो यह कारबार करत है जमीन, तो वह कहिस काका चलो लिखवाई दे। अरे वो दलाली करता है जमीन का, उसके शिकंजे में फंस के तुम बर्बाद हो जाओगे। अरे साहेब, ठीक है साहेब, तो कोनो उपाय निकारा जाए। अब उपाय तो है, लेकिन कुछ खर्चा बर्चा दे करिए और का। अरे साहेब, अब इतना गवा 12-13 लाख, तो और जाई 2-4-10 हजार साहेब, बतावा जाए जौन उपाय। जमीन जो आपने बैनामा करवाया है, दो भाई के नाम था वो जमीन। अच्छा। और उनके दोनों भाइयों के नाम से मुकदमा चल रहा है, जो जीतेगा वही पाएगा, तुम जी बीच में जाके टांग अड़ा दिए। अरे अच्छा साहेब, तो कहाँ मिली आपसे ना हम? अब हमें मिलो, थाने पे आके डायरेक्ट मिलो, कहाँ मिलबो कहाँ? ठीक है साहेब, तो हम आइत है। ठीक है, आओ, जल्दी आओ। ठीक, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भैया, तुमका तो पता है कि हमार इहै काम है यार, तोरे सब जैस जमीन चाहबो तैस देवाई भैया, बस खाली पैसा का इंतजाम करो, ठीक है? तोरे झूठे परेशान रहत हो यार। अरे वो जमीन बिक गए, काहे ओकरे पीछे पड़ा हो? अरे रुक जाओ, फोन करी थे यार। हे बुलेट। का बे काका? भैया, कहाँ बझाई दियो हम्मे हो? कवन चीज? अरे जौन जमीनिया देवाए रहा यार, बाहर कहाँ मुकदमा चलत है भैया, थनवा से फोन आवत है हमरे लगा। अरे काका, तुहूँ बाझ गयो, वही सारे फराड हुआ है, ऐसे पैसा कौड़ी ठग ले, परेशान रहबो। सही। भैया, हम तो जानेन कि भैया थनवा सही सही फोनवा आवत है हो। अरे काका, वही सारे फराड हुआ है, ऐसे बहुत जन के ठग लेन है। दिख नहीं रहा, कहाँ गया? लालटेन, ओ लालटेन, ये दिख नहीं रहे, कहाँ गए? अरे निकलेगा बाहर कि अंदर बैठा रहेगा घर में? अरे बाप रे बाप। सब गोलमाल है, हर सीधे रास्ते की एक टेढ़ी। तुम लालटेन हो? हाँ साहब, नमस्ते। तुम्हारे बाप का नौकर है क्या हम, जो थाने से चलकर तुम्हारे घर पे आएंगे? ये का साहब, हम समझेन नाई। जब कल बड़े सर फोन किए थे आपके पास, तो थाने पे क्यों नहीं गए? अरे बाप, सही सही फोन किहा रहे साहब। तुम्हें लग रहा कोई फर्जी कॉल करेगा? नाही साहब, हम जात रहन थनवा पे यहाँ, तो जौन जमीनिया लिखवाइस नाई रहा मनइवा, ऊ मिला तो कहिस, "वह सब फर्जी हुए, परेशान ना हो जाओ, घरे बैठो।" अच्छा, ये वर्दी और वो जो बड़े साहब फोन किए थे, वो फर्जी लग रहे हैं तुम्हें? नाही साहब, नाही, हम नाही कहित कि फर्जी हुए भाई, अब तो देख लिहन, अब फोने पे का पता कि के फोन किहा है। तुमको चलना पड़ेगा थाने पे अभी के अभी, वरना ऐसा मुकदमा लिखवाएंगे ना कि चप्पल घिस जाएगा दौड़ते दौड़ते थाने पर। नमस्कार साहब। नमस्ते, तू कौन है बे? यही आदमी के लड़का हम हूँ। तुम्हारा लड़का ये है? हाँ, हाँ, साहब। तो तुम इसके साथ क्यों नहीं आ सकते थे? ई साहब हरदम सोते रहा थे, देखो सोते रहा। आइ गयो है तो एक ठो राय बताइ दियो हमें साहब। कौन सा राय बे? हमें तलाक चाहिए। किससे? मेहरारू से अपने। कहाँ पर है वो? साहब, वो 6 महीना हो गया, नैहरे चली गई। इसका मतलब तुम बाप पूत मिलकर उसको परेशान कर रहे होंगे, तभी वो नैहर गई है। परेशान उरेशान नाहीं करत रहा, इन्हीं के लागे सब। बेटा, ऐसा धारा लगाऊंगा ना कि जिंदगी सड़ जाएगी थाने में। साहब, हम तो अभी लड़का हन, कुछ जान नहीं पाइत है। तू लड़का नहीं है बे, पाएगा तो लड़का निकाल देगा, लड़का दिख रहा है तू। अरे साहब, का ओकरे मुँहे लागत हो, ये आधा पागल है साहब। वो पागल तो ठीक है, तू सबसे बड़ा पागल लग रहा है। ये बता, जब जमीनी पे विवाद चल रहा था, तू लिखाया क्यों उसको? अरे साहब, नाई जानत रहन, कई चक्कर कही। चल थाने में, हम ले जाओ साहब, एक बुढ़वा का ले जाओ। ले नहीं जाएंगे बेटा, तू भी चलेगा। बप्पा, तलाक का मैटर है ना, तलाक का मैटर। चल बैठ, इधर आ। फंसाए हो। चल, तेरी तो खातिरदारी करेंगे बेटा थाने में हम। भरी जवानी में कइ दियो विधवा। चल, ए, पीछे उतर, बैठ। साहब से मस्ती ना करो भैया। साहब, खाली हमरे बप्पा के लिए जाओ। बप्पा नहीं बेटा, तू भी चलेगा साथ में। तुझको तलाक चाहिए ना? चल, दिला रहा हूँ थाने में तलाक। बैठ, ए, चल जरा। हमहू बैठी साहब? बैठ, पहले बैठ। नहीं, अभी सारा केस यहीं पर रफा दफा कर दूंगा मैं। अरे बाप, अब काहे अबे पागल, गाड़ी पे बैठ। अच्छा साहब, हम जानी बैठे थे। साहब, मजे मजे ले चले। ले चलता हूँ बेटा।